देखत हो भैया लोग, अबे महारानी के पता नाई बा कि देखी भीतरा मा का होत बा। हम जो खाना ना बनाई तो केहू खाए के ना पावे। हमरे घर के लीलवे निराला है। 9-10 बजे जो सोए के उठिहैं महारानी तो का करिहैं? हम पुरनिया होई के खाना बनाई तो सब खाए के पावे। मम्मी जी, खाना हो गया? हाँ, खाना होई गे। खनवा तो अगोरत रहत है, जैसे बन जाए पट से थरिया लेके पहुँची खाए का। एको तिरी नुस्काए के ना कहो। केहू के घरे देखो बूढ़ा खाना बनावत हिन, 8 बज गए, अबहीं तक किनके जून नाई भे कि भीतरा चल के देखी का होत बाय। मम्मी जी, ठंडी है, मैं किस तरह खाना बनाऊं? ठंडी में मैं खाना नहीं बनाऊंगी। आप क्या करती हो? पापा जी सब बता रहे थे कि तुम 1 बजे तक खाना बनाती हो, लुसुर लुसुर काम करती हो और मुझ पर आरोप लगाती हो। आवे आज, आवे नास काटे, उच्छिन काटे, उन्हें हैजा माई ले जाए। आवे आज, आवे, हम खाना नाहीं बनावत रहेन? 10-10, 12-12 मनई घर मा रहत रहे और खाना बनाए के सबका खवावत रहेन, कूटत रहेन, पीसत रहेन, कुल काम करत रहेन, बूढ़ा बुढ़ऊ के सेवा करत रहेन और हम खनवे न बनावत रहेन। अरे बड़की दीदी, हयू? हाँ, हैन बहिनी, हैन, खाना बनाई थन, ये अंदरवा बाटी, आई जाओ घरा मा। अरे हो बड़की दीदी, खाना बनावत हू? आए रहेन बड़की दीदी, दू ठो टमाटर दे देती हूँ। मम्मी जी, खाना बन जाएगा तो मुझको बुला लेना, मैं अपने कमरे में हूँ। जा बैठो कमरा मा, खाना बन जाए तो बुलाए लियब। आज आवे गुलाले के पापा आवे, देखो उनके कौन गति हम करत हइन। आज जौन हम उनके दुर्गत करत हइन, वो वही जनिहैं, जौन तुहें मूड़े बैठाए हैं, तौन वही जनिहैं। आ देखो ललका बहिनी, गुलाले के पापा के ई हाल। देखो पतोहियन से फुसुर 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 ऐसे बतुआत हैं कि का कही बहिनी, ई इनके कौन आदत है? एह मेर इन्हें करे के चाही? जब एकमा रहे तब बूढ़ी बूढ़ा से हमार दुर्गत करावत रहे, अब ये हमार लड़िकन से दुर्गत करवावत हैं। हाय रे मोर मैया, हाय रे मोर दादा, का कही बड़की दीदी, ऐसे होए के नाहीं चाही, लेकिन तोहरे घरे बड़ा अंधेर होत बा दीदी। ललका चाची, आप मेरी मम्मी को भड़काओ मत पापा जी के खिलाफ। हाय रे मोर मैया, बड़की दीदी हम तुम्हें भड़काइत बाटेन। देखो इनके के जबनिया चलत बा टपर टपर, यही मेर बोले के चाही केहू का? तू हमरे सखी सहेली से यही मेर बात करबू? तोरे बोले के ढंग नाई बा, तोरे सहूर नाई बा, कैसे का बोले के चाही? मम्मी जी, मैं अपने कमरे में जा रही हूँ, खाना बन जाएगा तो मुझे बुला लेना। देखत है दीदी, कैसे रिस के मारे चली गई। मोटकी, खाना होई गे? हाँ, बन गे। इन्हें भगवती माई लूट के लई जाए। ये गांव भरे में घूम घूम सबके घरे पचेड़त हैं और पतोहिया के कान भरत हैं हमरे खिलाफ और कहत हैं हम कुछ नहीं करीत। हम इनसे खाना का पूछ लिहन, ये हमें कितना सुनाइन है। अब हम ना खाब, हमार भूख तो मर गए। अब्बे ई जरते चेलवा निकाल के मारब दू चेला, नाई तो कायदे में बात किहो। भाड़ में जाए तोर खाना और पानी, ई सोच लियो, जाइत हन होटले में। जा, जा, वही होटलवा में तोहर माई और दीदी बनाए के धरे होइहैं, जा पेलो। तो का करी हो, हमें लागत है तू जानबूझ के यही मेर करत हो कि जोने हम ना खाई। हे जीजी, जीजी चुपाई मारे हो, खनवा होई गए हो तो बड़े जने के दई दियो। बड़की मम्मी, खाना दई दियो। हाँ करे ठो छिन काटू, आ, आ, बैठ थरिया लेके, आ तू लील। देखत हो भैया लोग, हम जो खाना मांगेन तो केस मोटकी हमसे झगड़ा करत बा और छगनवा सार का केस कहत बा कि आओ खाओ। आए गयो, आए गयो, कहाँ गए रहे हो? गए रहन हाथ धोए, और कहाँ गए रहन? खनवा खाए के लिए हथवा ना धोई? भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।